जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान। एक उन्दि दुसार धवला, जासु बस थाया, बिना बर दंड कराया, श्वेत पद्मासन या ब्रह्मा शिव शंकरी, श्यामांग पातु सरस्वती, भगवती निश्चेतन ब्रह्म श्री परमात्मा श्री परम। जय हिंद, जय भारत में आप सबों का स्वागत है। मैं रामनेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ, पूर्वजों के साथ, आने वाले कल के साथ, दानव को जो नष्ट करे उसके साथ हम लोग कहीं न कहीं खड़े रहे, खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है, एक ही रहेगा। जो इस संसार में सत्य है वही सनातन है, जो सनातन है वही धर्म है। धर्म का कोई अंत नहीं कर सकता है। अंत करने वाले का अंत हो जाएगा। धर्म का अंत करने वाले का अंत अवश्य होगा, लेकिन धर्म का अंत नहीं होगा। शुरू करते हैं आज हम लोग श्री रामचरितमानस के बाल कांड की दोहा 199 को पूर्ण करेंगे, सिर्फ अवधी भाषा में पाठ के रूप में। पाठ अलग हम लोग कर रहे हैं, और प्लस उनका जो है अवधी प्लस हिंदी का अनुवाद अवश्य कर रहे हैं। इसके पहले भी बहुत बार हो चुका है, एक बार पहले भी कर चुके हैं हम। पाठ तो नहीं किए हैं, लेकिन संपूर्ण रामायण जो है सो कर चुके हैं अवधी भाषा और हिंदी भाषा में। साथ साथ संपूर्ण गीता का सार भी संस्कृत और हिंदी में हो चुका है। दुर्गा सप्तशती का पाठ भी संस्कृत और हिंदी में हो चुका है एक बार, अभी हम लोग दोबारा कर रहे हैं। इस सब का लाभ उठाइए, कहीं न कहीं जीवन को सफल बनाइए, क्योंकि मनुष्य का तन बहुत मुश्किल से मिलता है, फिर मिलेगा कि नहीं मिलेगा इसका कोई गारंटी नहीं है। बरसों तपस्या करने के बाद ये मनुष्य का तन मिला है, इसमें हम लोग पाप से मुक्ति के लिए, जीवन को सफल बनाने के लिए मिला है। शुरू करते हैं। व्यापक ब्रह्म निरंजना, निर्गुण विगत विनोद, सो अज प्रेम भगति बसा कौशल्या के गोद। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। काम कोटि छवि श्याम शरीरा, नील कंज बारिद गंभीरा। अरुण चरण पंकज नख ज्योति, कमल दलिन बैठे जनु मोती। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रेख कुलिश ध्वज अंकुश सोहे, नुपुर धुनि सुनि मुनि मन मोहे। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कटि किंकिणी उदर त्रय रेखा, नाभि गंभीर जान जहि रेखा। रेख कुलिश ध्वज अंकुश सोहे, नुपुर धुनि सुनि मुनि मन मोहे। कटि किंकिणी उदर त्रय रेखा, नाभि गंभीर जान जहि देखा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। भुज विशाल भूषण जुत भारी भूरी, हिय हरि नख अति शोभा रूढ़ी। उर मणिहार पदिक की शोभा, विप्र चरण देखत मन लोभा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। काम्बुकंठ अति चिबुक सुहाई, आनन अमित मदन छवि छाई। दुई दुई दसन अधर अरुणारे, नासा तिलक को बर नहीं पारे। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सुंदर श्रवण सुचारु कपोला, अति प्रिय मधुर तोत रे बोला। चिंकन कंचित गबुआरी, बहु प्रकार रचि मातु संभारी। पीत झगुलिया, पीत झगुलिया तनु परि पहिराई, जानु पाने बिचरनि मोहि भाई। रूप सकहि नहीं कहि श्रुत शेषा, सो जानहि सपनहु जेहि लेखा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, सुख संदोह मोह पर ज्ञान गिरा गौतीत। दंपति परम प्रेम बसा करि शिशु चरित पुनीत। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। एहि विधि राम जगत पितु माता, कौशलपुर वासिन सुखदाता। जिन रघुनाथ चरण रति मानी, तिनकी यह गति प्रगट भवानी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रघुपति विमुख जतन कर कोरी, कवन सकहि भव बंधन छोरी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। जीव चराचर बस के राखी, सो माया प्रभु सो भय भाखी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से हम लोग का ये 199 दोहा पूर्ण हुआ। आप सबको शत शत नमन। जय सिया राम, जय सिया राम। जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करी सब कोई। राम की कृपा के बिना मनुष्य मात्र का कृपा जीव के ऊपर नहीं हो सकता है। कोई जीव भी मनुष्य के ऊपर कोई कृपा नहीं कर सकता है जब तक राम नहीं करते। इसीलिए राम को ही ध्यान में रख के समझिए कि हर काम करें, और अगर कुछ मिल भी रहा है तो राम को ही धन्यवाद दें। जय श्री हरि, जय श्री हरि, जय श्री हरि।